अब पहिले खाई ली, तब कौनो काम, काहे से काम करत करत बहुत गई ही थक, बहुत ज्यादा एकदम हालत खराब होइ गया बाटे। हाँ, अब लाओ खाई ली दुई कौर। ई काव, खाना में खाली रोटी आए बा, नमक लगाए बाटे, के जाने सब्जी ना रहा होए। गरीबी बहुत बेकार चीज होत है। चलत चलत बहुत गई थक, लाओ यहीं बैठ के सुस्ताई ली थोड़ा देर। भगवान, ई हमरे साथे का तू अत्याचार कई दिया, का तू अत्याचार कई दिया? हाँ? हम माई, अपने महतारी, भाई, बहिन, बाप सबसे उपट के हम उ लड़का से शादी करन, कोर्ट मैरिज भाग के किहन, प्यार करत रहेन है। अब उ हमें लड़का यूज कई के छोड़ दिहिस हमें, हमार प्यार उ नाई समझिस। 4 महीना के लड़का हम पेट में लिहे ही ओकर, 4 महीने लड़का प्रेग्नेंट महतारी होई के हम कहाँ जाई? केहू से बताए से तो नाई सकित, काहे से कि हम चुप्पे से बियाह किहे रहेन है, समाज के नजर में थोड़ी ना हम बियाह करे रहेन है। हमें तो मरी जाए के चाही, हम जी के अब का करब? हमार मरब ही अच्छा है, उचित है। ई केकर रोआवे के आवाज आवत है? ओ देखो, सामने केउ बैठा है का? ई सामने केउ बैठा है? जाई देखी के हुआ। इतना भूख लाग है, एक हफ्ता होई गए है, चलते चलते हम कान कहाँ आए पहुँची है। 2 दिन होई गए, ना खाना ना पानी। हमहू उपास करत ही, हमार लड़िको पेटे में उपास करत है, भूख के मारे जान जात है, लेकिन के पहचाने वाला है, के जाने वाला है कि खाना पीना खियाए दे। अरे, आप के हुए और काहे रोवत ही, का होई गए? अरे ये जी, हम आपसे का बताई, हम आपके कुछ जानित सुनित नाई, काहे से कि अब केहू के ऊपर विश्वास करे के मन नाई कहत है। आजकल की दुनिया में केहू विश्वास के पात्र नाई है। काऊ हम आपसे बताई दी। अरे नाही, सब नालायक नाई होत। कौन बात है, कैसे काव है, कैसे यहाँ आप हू, अच्छा खासा घर से लागत हू, काहे अकेले हू, का बात होई गई, कुछ बताओ। और नहीं तो गाँव वाले तो जी ही नहीं दीहैं, कहिहैं के अनगैर आई गई, या है, वा है। हम कुछ नाई समझ में आवत है कि का करी, हम कुछ नाई समझ में आवत है। हम एक ठो लड़का से प्यार करत रहेन है, अब हमें छोड़े दिहिस लाइके बीच रास्ता पे, तो हम अपने महतारी बाप के लगे नाई जा सकित, तो हम यहर वहर मडराते ही। हमें कुछ नाई समझ में आवत है कि हम का करी। हम बहुत बेचैनी है, मन कहत है जाए के मर जाई। 2 दिन होई गए हम भूखी प्यासी ही, कुछ खाए हुए नाई ही। अच्छा, आप मैडम जी चिंता ना करें, हाँ, हई रोटी लें, तेल लगा है, ई दो रोटी आप पहले खाएं, सादा है, खाली पेट है, पानी हम देत है, हई लें, पानी पिएं पहले आप, ओकर बाद तब दू ठो रोटी खाएं, तब फिर आपसे आराम से बात करीत है। लाओ भैया, बहुत बहुत धन्यवाद। माफ करिहैं, हम कुल पानी पी गए, आपके बहुत तेज प्यास लगा रहा। कौनो बात नहीं मैडम जी, आपे खातिर ला रहन है। लेव मैडम जी, दू ठो रोटी खाई लेव। नाई, हमें भूख नाई है जी, हम पानी पी के पेट भर लिहन, लेकिन खाना हम नाई खावे, हमें भूख नाई है। हम कुछ समझ नाई पावत ही कि हम कहाँ जाई। भगवान हमें कौनो रास्ता नाई दिखावत ही। हम का करी, का करी, कुछ समझ में नाई आवत है। ऐसन है, आपके टेंशन के जरूरत नाई मैडम जी, आपके साथे अन्याय भा है। आप चलें हमरे साथे, हमरे घरे चलें। जब तक आपका मन कही तब तक, तेतना दिन आप हमरे किहाँ रहिहैं। हमरे घरे केउ है नाई, बस हमरे दुइ ठो बहिन ही, बस महतारी बाप है नाहीं, और हमरे दादी हैं और केहू नाई है। हाँ, आप हमरे घरे चलें, हमरे घरे चलिहैं आप, हमरे बहिनों लोग का सहयोग मिल जाई। हम कैसे जाए सकीत है आपके यहाँ? दुनिया समाज तो आपके जिए नाई देई कि के आइगे, के आइगे, के हो। दुनिया हमसे हमार सब कुछ पूछी तो हम का बताइब? ऐसन है, आपका घबराए कौनो बात नाई है। हम कहि देब हमार रिश्तेदार हो दूर के, आप चलें हमरे किहाँ। बहुत बहुत धन्यवाद है आपके, हम ई एहसान जिंदगी में नाई भुलाब। अगर जिंदगी में आप हमार जान मांग लिहिन तो हम जान दे देब। ई एहसान हम कब्बो नाई भुलाब। आपन भय पराया और गैर भय आपन, यह है हमार कहानी। हम ना महतारी बाप से ऊपर होई के प्यार किहे होइत, न हमरे साथे ई भय होते हादसा। चले, चले, अपने आपके यहाँ चली थी, काहे से हम बहुत ज्यादा थक गई, बहुत ज्यादा। लइके तो चलत ही, लेकिन घर में कुछ बाय नाई बनावे खाए के। चलो जल्दी से जाए के हम व्यवस्था करी। चले, इहे हमार घर हुए छोटा सा। हाँ, इहे हमरे सब यहीं रहित है। हमरे सब मैडम जी बहुत हाई फाई नाई है, आपका हाई फाई सुविधा नाई दे पाए, लेकिन जितने में है हमरे लोग बहुत संतुष्ट रहित है। अरे, हम तो जानित है जितना आपके दिल है उतना केहू दिले नहीं हुई। आपके दिल बहुत बड़ा है। हम पता नहीं कहाँ के रहे वाली हुई, कैसे का बिना जाने सुने आप हमें अपने घरे ले आई। ई एहसान हम जिंदगी में नहीं भुलाए पाइब आपके। अब आप खान बहुत कम इंसान ई पृथ्वी पे होथिन, आज हम देख लिहन। बिट्टी, ए बिट्टी, ए बिट्टी हो, देखो के आए है, आओ। के आए है भैया? ई के हो भैया, ई तुम पहचानते नहीं। अरे बेटी, तू नाई पहचानत हो ना, लेकिन हम पहचानित हई। और बेटी, जल्दी से इन्हें हाथ गोड़ धोवाई के, जल्दी से इन्हें चाय दियो, पहले चाय पियाओ, बहुत थकी हैं, इन्हें पहले चाय पियाओ, ओकरे बाद तब खाना लेके आओ। हाँ। अच्छा भैया, ठीक बा। भैया तो बोल दिहिन कि लइके आओ चाय पानी खाना, लेकिन ई नाई पता है कि घर में कुछ हइये नाई है। काव बनाई, कैसे काव लाई खाए के, काव दे, इतना गरीबी है। आप ही बैठे मैडम जी खटिया पे, आराम करें, अब्बे हमें आइत है। हाँ, बहिनिया से कहि दिहन है कि लाओ खाना पानी, लेकिन देखी जाए काव है काव नाई है। आज हमही का खाली रोटी दिहे रही खाए के। इहे एक ठी परिवार हो, देखो कितना अच्छा है। एक ठी उ दहिजरा पूत का परिवार रहा है कि हम्मे निकाल दिहिस घर में से। कितना भला पूरा परिवार ही। ले मैडम जी, चाय पी ले, ले। लाओ बच्ची, बहुत बहुत धन्यवाद। ई के हुए बहिनी, पीछे जौन खड़ी हैं? अरे मैडम जी, ई हमार छोट बहिन हुए, हम बड़ी ही, ये छोट हिन, ये दुई बहिन है, ये भैया हैं, और केहू नाई हमरे सबका है आगे पीछे। अम्मा बाबू बचपन में मर गए रहिन है, केहू नाई है, हम यहाँ तीन जनी है। एक तो इनके सबके महतारी जन्म लेते मर गई, और एक ठी हम बदनसीब कि अपने महतारी बाप के छोड़ के चली गए। हम कितना बदनसीब के बाटे, हम तो सोचित है हम्मे छोड़ के सभे बहुत अच्छा खुशियाल बाटे। ए बहिनी, जाए के खाना जौन हुए उहे लइया, और मैडम जी चाय पी लें और खाना खियाई दे। ए दीदी, एको कुछ बाई नाई, खाना कैसे आई? कैसे दे देई मैडम जी के? आज भैया के खाना में खाली रोटी दिहे रहन हो, नमक लगाई के, सब्जी नाई दिहे रहन है। एको पैसा नाई बाटे, एको पैसा नाई। जौन भैया मजदूरी कई के पैसा ला रहन, हम अपन फीस उस जमा कर दिए रहन। एको कुछ दाना नाई बाटे, भैया कह के चला गए, काऊ खियाई, कुछ बाय नाई। अरे बिट्टी, का होइगे? काहे रोवत हुआ? का होइगे? कुछ बताओ हम्मे। भैया हो, अपना कह के चल दिहा कि खाए के ले आओ, और कुछ हइये नाई बाटे। जौन तू मजदूरी कई के पैसा दिए रहो, वो इनके फीस जमा कई दिहन। एको पैसा नाई बा, ना अनाज पानी बाटे, कहाँ से का होई? मैडम जी के कहा तो खाना खियाई दियो, तो कुछ हइयो नाई है, यही के नाते रोवत ही रिंकी। अरे बहिनी, रोवे कौनो जरूरत नाई है। अब भगवान जौन सोचे हुइहैं, वो कुछ होबे करी, काहे परेशान हू? जा, कौनो इंतजाम हम करीत है। ए बहिनी लोग, हमरे लगे आओ तोहरे लोग। का मैडम जी? का मैडम जी, कुछ चाही? खाना बलाई थे मैडम जी। ए बहिनी, अगर हम समझित है, काहे से हमरहू ऊपर बीतत बाटे कुल, अब बीता बाटे। पैसा है, हले हमरे लगे 500 रुपया है, यह लेके जाओ और सामान ले आओ। हले बच्ची, 500 रुपया अपने भैया के दे दो, कुल सामान ले आवे, काहे हमहू नाई खावे। अरे मैडम जी, आप बहुत अच्छी हैं, लेकिन आप रखे रहे, आप मेहमान हो, आपसे पैसा हम लोग नाई ले सके। और आप रखे रहे, अब कौनो न कौनो इंतजाम हो जाई। अरे मैडम जी, आप पैसा रखें, अब कौनो न कौनो इंतजाम हो जाई। हाँ, रखें। जब अपने किहाँ हमें लई आही, तो हमें पराया ना करें आप लोग, पराया ना करें, हमहू आपन होई। आखिर में जो सामान आई हम नाई पाइब का? है ले सामान लई आवे खाए पिए के। आप मैडम जी बहुत अच्छी हैं, बहुत, जितना हम आपके कही कम है। हाँ, बहुत अच्छी हैं। आप लोग भी बहुत अच्छी हैं, बहुत। ल्यो भैया, पैसा ले ल्यो और मैडम जी खातिर खूब बढ़िया बढ़िया सामान ले आओ खाए पिए के। हाँ। ठीक है बिट्टी, जैसन तोर लोग कहो। हाँ, सही बात है, मैडम बहुत ही अच्छी हैं। हाँ, बहुत अच्छी हैं मैडम जी। कहाँ हइन, कुल नाई देखाते हिन घर मा? हाँ, कहाँ हिन? अरे ये रिंकी, रिंकी, पिंकी, सुखे, कहाँ हो सब है? के हुए मैया आप? बहुते अच्छा व्यवहार लागत बा। के हो आप? हम नाई पहचान। अरे हम तो सुखे के बुआ हुई, रक्षाबंधन बांधे आए ही। लेकिन भाई तो नाई हिन आपके, सुखे के पिताजी तो नाई हिन, खत्म हो गइन। हाँ, हाँ, लेकिन के हो दुलहिन तू, हम पहचानित नाई है। अरे हम हई दूर के रिश्तेदारी में से। हाँ दुलहिनिया, आज हम आही, रक्षाबंधन हो आज, और का अब हमार भैया नाई हिन, हम अपने भतीजवा के तो बांध देबे। हाँ, हाँ बुआ जी, काहे नहीं? बैठे बुआ जी, बैठे खटिया पे, काहे खड़ी हैं, बैठे। और बहिनी, तहार शादी वादी भय है? नाई बुआ, अभी नाई भय है। अच्छा, ई तो सुखे लायक बहुत बढ़िया लड़की बाटे, लेकिन अबहीं नाई कहब, जब जाए लागब तब कहब। और दोनों जने के बियाह के बारे में, हाँ, सोचे तो बियाह कइ लें, काहे से जोड़ा बहुत अच्छा लागे और लड़की बहुत ही संस्कारी है। बताओ ले, हमरे बेटवा के बियाह नाई होत है, जै जै ठो बियाह आवत है, तै तै उ कटि जात है। अरे अम्मा, अब का भई शादी कई, फाइनल भई शादी? अरे बेटवा, कहाँ शादी की बात आगे चला, शादी तय तय होए के ऐसे कटि जात है, सदिये नाई तय होत है। का भई अम्मा, भैया के बियाह तय भई? अरे रे, कहाँ तय भई, अब कोई बियाहवे नाई तय होत है, कुल कट कट जात है बियाह, कुछ समझ में नाई आवत है कि का करी। कहाँ से तय होई बियाह? तार हरकतिया ऐसन बा, दहेजवे मांग लेत होबू। ये का बहिनी, दहेज मांगत ही हैं? तब का तुहे नाई पता रहा का? ये दहेज मांगत ही, इतना ज्यादा दहेज मांग लेती हैं कि कुलन दुआरवा पे नाई आवती। हाँ, दुआरवे पर से लौट जइहैं कि दहेज वाला घर हो, तोहर नाम बदनाम कर दिए हैं। ऐसे हमार बियाह करवाए रही, झूठे झूठे कहीं ई देब ऊ देब, जिंदगी भर ताना खात रहने। और इनके मन से चलत रहन तो घर में बंटवारा हुई गया रहा। जब से अपने घर के हम बात सुने लगेन, तब से एकदम जानो कि हमार जीवन धन्य हुई गए। तो अम्मा के बात ना चलाओ, अपन हो जाओ है, जौन पहले लड़की रही वही जाके ले आओ। हाँ। लेकिन वो लड़की पता नहीं कहाँ गई, हमें कुछ नहीं पता है। जब मिल जाए लड़की तो वही शादी किहो, काहे से वो कोनो काम लायक नहीं है। ठीक बहिनी, अब अम्मा कहे ना चलब, जैसे तू कहबू वैसे करब। अब बहिनी हम जाती वही खेर के लेके आइब, काहे से हमार जीवन संगनी बन लायक उहे रही, और ओकरे पेटे में हमार लड़िको बा 4-5 महीना के। तो अब अम्मा कुल जानत रही है, लेकिन जानबूझ के ऐसन कही, तो अब हम सुधर के देखाइब। हाँ, अपने मेहरारू कुल हामी हामी लाइब। ऐसे ही हमें ना सब जनी सुनाओ, जाओ जौन तोरे सबका मन कही उहे करो। हाँ, हमसे नाई मतलब बा। ऐसन है कि हम आए रहिन एक दिन खातिन, लेकिन हम 2-3 महीना रहि गएन, तोहरे लोग हमें रोक लिहो, तबे अब हम जाइत है। हाँ, लेकिन जाए से पहिले हम तुमसे कुछ कहा चाहित है मोटका। का बुआ जी, का कहा चाहत ही? ऐसन है, इतना दिन होई गए तुहें रहत, केहू आइस नाई तुहें आने, तो अब तू सुखे से बियाह कइ लेव, अब बियाह कइ के यहीं बस जाओ, यहीं रहो। सही, सही बुआ, हमरहू बहुत मन कहत है कि भैया बियाह कइ ले मैडम जी से। अरे, काहे तोरे लोग प्रेशर डारत हो? जौन इनका मैडम जी के जौन मन कही मैडम जी करिहैं। नाई भैया, कइ लो बियाह, कइ लो बियाह भैया, कइ लो बियाह मैडम जी, हमार भाभी बन जाओ। हमरे घर में जब से तू आए हो रौनक आई गई, हमारे घर में बरकत होई गई। जब से तू आए हो तोहरे गोड़े में माँ लक्ष्मी के आशीर्वाद है। तो रुक जाओ, लेकिन कहूँ ना जाओ, यही बियाह कइ लो सुखे भैया से, हमरे लोग के भाभी बन जाओ। ऐसन है कि मैडम जी के ऊपर प्रेशर ना डारो केहू जनी, कोनो बात नहीं है। ऐसन है कि हमें कौनो दिक्कत नहीं है। यस तो माता जी के आशीर्वाद रहत है कि जे शादी कई कई हस्बैंड पावत है, लेकिन आप लोग से हम एक राज छुपाए है। हम बिना राज बताए नहीं शादी, धोखे में नहीं बियाह कर सकित। बियाह का पहले चरण सीढ़ी सच्चाई ये होत है। कौन बात दुल्हनिया ते छिपाए है, कौन बात है बताओ हमें। हाँ भाभी, बताई दियो, बताई दियो। अब तुम्हें मैडम जी नाई कहा, भाभी ये कहा, बताई दो, ऐसन कौन बात है, कौन बात है, बताई दियो। ऐसन है कि जब हम आए तो हमरे पेट में 4 महीने का लड़का रहा और 3 महीना बीत गए, 4 3 7 महीना हो गए हमरे पेट में लड़का, कुछ दिन में लड़का हो जाए। काहे से कि हम एक ठो लड़का से प्यार करत रहन है। अब हमरे घर में सब बाटे, हम बहुत रईसे घर के होई, लेकिन हम महतारी बाप से उपट के शादी किए रहन, कोर्ट मैरिज। यही नाते जब मर्द लात धक्का मार दिहिस, तो यही के नाते हम अपने नैहरे नाई गए। हाँ, यह राज हम छुपाए हैं आप लोग से। हम और कोई लड़का हम कैसे इनके मत्थे पे मढ़ दी? अरे दुल्हनिया, ऐसन कौनो बात नहीं है। अब भले पेट में लड़का होए, अब का वो दोगला होई गए, सब थोड़ी ना होई जाई। हाँ, तो बियाह कर लो दुल्हन, हमारा इतना निवेदन है, हम जाइत है अब, हैं, आपस में डिसाइड कर लियो। अब अगर फाइनल कर लियो शादी वादी, तो शादी वादी करवा के तब भाई जाई। अगर आप लोग हमरे सच्चाई के साथे अपनावा चाहे तो हम बियाह कर सकित है। अरे भाभी, तो का भई, लड़िका बा, हमें भतीजा मिल जाई, सदिये होते, हमार भैया बाप बन जइहैं, ये से बड़ा खुशी और का हो चाही? आप लोग बहुत ही अच्छा हैं, तो हमें कोनो एतराज नहीं है, कहियो शादी, हमें कोनो एतराज नहीं है। मैडम जी, केहू के जबरदस्ती में आके बियाह ना करें। अगर आपका मन होई तब पे बियाह करिहैं, हाँ, नहीं तो हमार कौनो नहीं है। का, आओ, बिट्टू के भैया, आओ, आपो हमें पसंद हो, हमहू पसंद ही। लड़का हमार अपनाई लो, हम शादी कर ली। सदिया तू करतू या ना करतू, लेकिन ई लड़कवा होत तब्बो हम अपनाई लीती लड़कवा के, अगर हमें पूरा हर एक बात पता होत। चलो, कौनो बात नहीं है। ऐसा है, आज सब लोग शादी कर लियो, तब हम बिहान जाई। हाँ, हेलो, हेलो, हेलो। अरे हमारे नाती, मुआ, मुआ, कितना सुंदर है, कितना सुंदर है हमारे नाती, एकदम कृष्ण कन्हैया, ऐसा तैयारो किहे है। अरे हमार भतीजा, सही कहू बुआ, बहुते सुंदर है, बहुते सुंदर है। हाँ। अरे हमार बेटा, कितना सुंदर है, एकदम अपने पापा खान, एकदम हमरे ही खान है। हाँ। अरे, ई तो आप लोग के हम एहसान मानी कि आप लोग ई बच्चा का एक्सेप्ट कइ लिहिन हमरे साथ ही। हाँ। ए सुखी, अब कुल होई गए, हो आई गई, अब चलो एकर मांग भर देव। हाँ, एकर मांग भर देव और शादी कर लियो। अच्छा, अच्छा, अच्छा बुआ। ले सुखे बेटा, यही सिंदूर है, हले मांग भर दियो मोटका के। लेव बुआ, भर दिहन सिंदूर, और कौनो काम है हमार? बस भैया, काम खतम होइ गया बेटवा, पतोह के हमरे मांग भर दिहो, नाती होइ गई, और हमें का चाही, घर भरी गई। हाँ, हाँ, हमें भाभी मिली गई, और हमरे भैया घर बस गई। हमार भतीजा कितना सुंदर स्मार्ट है। अरे, अरे बुआ, हमहू का खुशियाली है, हमरे बेटवा भई मेहरारू, और का। आप लोग जाने कि एहसान हमरे ऊपर है और हमें आप लोग के कब्बो नहीं भुलाई पाई। हम प्रेग्नेंट रहन है, ई जानत कि केहू का और लड़का हो, ओकरे बाद भी हमें अपनाई लिहिन है, अपनाए के हमसे सदियो कई लिहिन और हमरे लड़िकवो का अपनाई लिहिन। ई एहसान हम कब्बो नहीं उतार पाए, कब्बो नहीं उतार पाए। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो, स्टोरी में अगर कुछ आप दम समझे हुए तो हमरे चैनल का सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावे। जे ना सब्सक्राइब किए हो तो हमरे चैनल का सब्सक्राइब करे, लाइक करे, कमेंट करे, आगे बढ़ावे। भाई बहन, आप लोग का सपोर्ट हमरे लिए बहुत जरूरी है। हमरे साथे आप लोग का आशीर्वाद चाहिए। तो भाई बहन, हमें मेहरारू और बेटवा मिलिन बहुत सुंदर है, स्मार्ट। तो अगर आप लोग के जिंदगी में ऐसन कबो घटना घटत है तो बिल्कुल वैसे किहो जैसे हम कहेन। काहे से लड़किन के कौनो जात नाई होत है। हाँ, तो और लड़िका के कौन कसूर, जो लड़िका अभिन अइले नाई बा, जन्म नाई लिहे है। तो भाई बहन, अगर अच्छा लगा स्टोरी तो लाइक कमेंट जरूर और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलें। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है। तो भाई बहन, आप लोग प्यार और विश्वास ऐसे बनाए रहें। हमारे वीडियो के लिए धन्यवाद, मेरा वीडियो देखने के लिए धन्यवाद।